गोलू क पापा, ए गोलू क पापा। का हौ रे? यहाँ आवा। आवत है। का हौ रे? हला ला। चला हम्मे हमरे नैहरे छोड़ि आवा। हमरे माई के तबीयत बनई खराब बा। दु चार दिन रहब तब हम आइब। रिक्शा पकड़ ले चौराहे से, चुप मार के चली जो। काहे के? गाड़ी रहत में हम रिक्शा से जाई? हाँ, गाड़ी तो बा, लेकिन ओमन पेट्रोल नाहीं है। अच्छा। का भा, जरि गे पेट्रोल? जाए के 4-4 घंटा लाइन लगाओ पेट्रोल पंप पे, तो कतौ 100 रुपया के मिलत, कतौ 50 के मिलत है। केकरे पास इतना समय पे जाए वहाँ खड़ा होए? जो। हम्मे बिना कुल जर सुलुग जाई दहिजरू क नाती, तोहार गाड़ी, तोहार तेल, तोहार कुल। जाना कि नाहीं? चला अच्छा, हमें मुढ़निया तक छोड़ दा, कम से कम रिक्शा हम पकड़ के चली जाओ ना वहाँ से। अरे जा तू, यहाँ तक जाना, जा तू ना जा। ये भगवान, क्या जुल्म है। हम जाते 50 ठे काम बा है, जा, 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 देखा जिन। देख ले, कहियो हुर हुर गाड़ी कैले ना तो फूक देब गाड़ी एक साथ, तोहू जरी जाबा। अरे बाप रे। दहिजरू क नाती बियाह होइगे, मोर करम फूट के बाटे। ए दुलहिन। अरे का फुआ? कैसन मार बरबरात जाता है कहाँ? हे देखा फुआ, हमरे माई के तबीयत बनई खराब बा। दहिजरू क नाती जौन एक जने बाटे तोहर भाई भतीजा, हाँ, कहे रच के छोड़ दा हमका लपक के, त कहत हमरे गाड़ी में तेल ही नाई बाटे। अरे बतावा, उनकर तेल फिले जर सुरुग गए, महतारी के तबीयत करे खराब रही, रच के छोड़ देहे होते हैं। अच्छा। का अब उनकरे माई खराब हो तब देखता कैसे तीसिक नहीं नाची जातन। हे देखा, मनसेधुन के लीला है, तो का क्या आइडिया बताई देता है। का फुआ? जानो, समझू? हाँ फुआ, सही कहत हऊ। हे भैया। हाँ भैया। के? अरे हम टुन्नू के मम्मी है। अब भौजी, हमरे लायक कौनो सेवा हो तो बताओ। हाँ भैया, वही के मन ले अइली। हम कहत रहे, हमरे बहिनिया के तबीयत तनी खराब है, चलता हमका छोड़ी अउते। का बात कर? ज्यादा दूरे तक ना, बस मोड़वा तक ऑटो पकड़वाई दे बस। अरे भौजी, मोड़वा तक ऑटो ना, तोके हम तोरे बहिनियौरे तक छोड़ के आऊ। जाने, तहू का कहबे, कौनो गाँव के देवर हउए जवन इतना मानत जानत है। भैया, पता न तोहरे गाड़ी में तेल ओल हव कि ना, आधे रास्ते बंद हो जाई तब का करबे? अरे भौजी, ओकर जुगाड़ बा ना, तू चला, ऐसे जा, ऐसे जा, रोडे पे चला। चला ठीक बा। हाँ, तुरंत, हाँ। जल्दी आया। हाँ, तुरंत भौजी। अबे साले। रुको जरा, सबर करो। भौजी, बैठ जल्दी। चलत त है भैया, लेकिन हमार जियरा बन्ने डेरात बा। केथा बिना? अरे तोहरे मेहररुआ कत्तो से भनक लग जाई तो भैया मार के तोहे मूंज कई देई। अरे भौजी, तू डैनिया के ना रचकौ नाम जिन लऊ, गई बा नैहरे। जब हम और तू राजी त का करिहैं काजी? अबे साले। हैं? बैठ जात है। बैठे। हला ला। बंद होइ गई गाड़ी ने, यही बिना कहत रहे भैया मत लियाइ जा। अब का करी? हाँ? न वहरे क भय, न यहरे क भय, आधे रास्ते में हम पड़ी रहबै। अरे भौजी, तोहे बिना जान हाजिर बा है, और गाड़ी और पेट्रोल कौन चीज बा? अबे साले। अरे त का कान्हे बैठा के लियाइ के चलबा, अब छोड़ई? नहीं भौजी, ओकर व्यवस्था बा न, ये देखा। अरे भैया, तोहे कहाँ से मिल गया पेट्रोल? अब तोहरे समझ जैसन भौजाई बिना त हम 1 लीटर बचाए के रखे रहित है कि कोमल कोमल भौजाई आवे, हमें कहें और हम चली उन्हें नैहरे और उनके बहिनियौरे छोड़ी। शाबाश! चला, बहुत बढ़िया कहला कि जना चोराए के मेहरारू से रखे रहे हा। क्या करूं मैं इसका? क्या करूं? बैठ भौजी, बैठ। हम जानत रहे धोखा दे। हाँ, हाँ। हमार मेहरारुआ टंकिया हिलाए के देखत ना। अच्छा। हाँ, यही बिना हम अलग बोतले में रख के रखे रहे। अच्छा, अच्छा। हाँ, चल भौजी, चली। चला। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। करे भौजी, ही गौवा में तोर बहिनिया और कबो बताए ना, हमारा ससुरारी हउए। मौका ना मिला तोहका बतावे बदे ना। अरे यार, ये तो ससुररिया हो, कतो मेहररुअन देख ले। बस, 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 रोका, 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 रोका। अरे हे भौजी, यहाँ कहाँ रोकवावत हऊ? ये हमार ससुरारी हउए। अच्छा। तब मेहररुआ केकर ह? अरे चाहे जेकर हो। अरे गोलुआ मम्मी ताई। उतर दहिजरा के नाती, उतर। अरे बाप रे। हाँ? पेट्रोल नाई रहा। आय, भर के बोतल कहाँ से आती? कहाँ से नदी गाड़ू? भाई हमार बीमार रहे तो तनी भर तोहरे गाड़ी में तेल नाई रहा कि हम मोढ़ानी तक छोड़ दा। अरे। आप रिक्शा से चल जा। भौजी, तोहे बदे तो हमरे पास टाइम ही टाइम ही बा। आय, मोढ़निया तक ना, तोहका हम पूरा तोहरे बहिनियौरे तक छोड़ देबे। अरे गोलुआ मम्मी, हम सोचे बेचारी। का सोचा? चलो घरे। आओ चलो, ना जाओ। चलो। हम ना जाओ। चला तो मीठा पानी अरे, हम ना जाओ। चलो, चलो, कहा कायदे से चला, आवा।